ऐसी जेका मारत ना कि बहुत ज्यादा आवाज करे, आ एक दाँय के एक गोली निकले। आ एसी तो बढ़िया है, हमार छोटकवा वाला है, एसी एक दाँय के छह छह गोली निकले, आ आवाजो कम करे, जेका मारब केउ जाने न पाए। आ हम यह एरियो के सबसे रंगबाज आदमी अही। अब केहू गाड़ी में इतना दम नाहीं कि जे हमसे आँख मिलाए के बात कइ सके। अगर कंचित काल भूलबस केहू हमसे आँख मिलाए के बात कइ लेहस, ओका सारे के हम पेल के उलट जाब। बाबू, बाबू, गजब होइ गई, गजब होइ गई। का होइ गया रे, का होइ गया? उ आरती ना एक लड़के से बतलात है। नहीं। हाँ, ओका हम बहुत समझावे के कोशिश किहे, लेकिन उ मानते ही नहीं है। उ कहत है कि अगर हमार ओकरे साथे शादी न होए तो हम जहर खाए के मर जाब। का? ऐसन बात है? हाँ। अगर ऐसन बात है ते जा फिर से एक बार ओका समझाओ। ठीक है। अगर समझाए समझ जात बा त ठीक है, ना है तो उहू दवाई हमरे पास है। ठीक। जा जल्दी से। कौने सरवा के भगवान मुखौटा होइ गेन कि जौन हमरे बिटिया से प्यार करे लाग। उनका ससुर के शायद हमरे विषय में पता नाहीं न कि हम के अही। इनका सरऊ कटवाए के न हम मुर्गी फार्म में फेंकवाई देब, आ जब मुर्गी नोच नोच खइहीं न, तब इनके इश्क के बुखार उतर जाए। अब लागत बा हमका कि एकरे विषय में कुछ अलग ही सोचे के पड़े। बाबू, बाबू। हाँ बोल शिवा बेटे बोल, का बात बा? बाबू गजब होइ गई। का होइ गया? आरती ना तोहार पगड़ी उछाल दीन और हमारी इज्जत ना माटी मिलाई दीन। हमार मेहरारू गई ओका समझावे तो हमरे मेहरारू झगड़ा कर लियस। हमार मेहरारू गई हमसे बतायस, हमहू गए समझावे, कहत है शादी करब नहीं करब ना, फांसी लगा के पानी में डूब के जहर खाए के मर गया। अच्छा? हाँ बाबू, अब का करी बतावा? बेटवा, तू चिंता जिन करा, उ कुलगोरनी हमार तोहार नाक कटावत बा यहाँ गाँव में। हाँ बाबू, कटावत है। उनका तो हम काट के फेंक देब। फेंक दा। लेकिन एक बार हमार कर्तव्य बनत बा, चल पहले ओका समझाई, समझ जा तो ठीक है, नहीं तो ऊँख दवाई आए। चला। चला। बाबू, और ठीक है? हम तोहरे बिना जी ना पावत ही। जब से तू मेरे लाइफ में आए है, तब से हमार लाइफ बहुत अच्छी चलत गया है। प्यार कबो करे ना रहे, तोहरे आए से हम प्यार के मतलब समझे, और तोहरे ना आए सच्चा प्यार हम समझे का होत का ना। अब जल्दी से हमार तोहार शादी होए बस। चिंता जिन करा, हम अपने घरे वाले सबको मना लेबे। बस हमार तोहार जल्दी शादी हो जाए, कहूँ चली घूमे टहरे, बहुत दिन हो गया है मिले। हाँ, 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 ठीक है बाबू। बहुत जल्दी मनाओ घरे वाले के। हाँ। का रे आरती, ये तै फिर बतियाए लागे रे, हाँ? तोका घरे वाले इतना समझावत हैं, तोरे समझ में नाहीं आवत है, हाँ? घरे वाले तै नकिए कटाई देबे का? का रे, जब तोका कही जाता है कि तै हमरे भइयो से शादी कइले, तोका हमार भइयो निक नाहीं लागत है का? हाँ? चल बहरे, तब तोका बताई। का रे, तोका इतना समझाई जात बा, तोरे समझ में नाहीं आवत है? हाँ? तो एकदम घूर होइ गई है। रह जे, तोका चलता ही बाबू बताई थी, चलता ही। का बा, का बा? या ई फिर बतलात रही आज, और एकर भागे प्लान बनत बा। अच्छा? हाँ। ई भागत बा? हाँ। अच्छा। का रे, ते भगवैया है? भौजी सुन ला, बाबू तू सुन ला, भैया तू सुन ला, हम भागब ना, ठीक है? हम सबसे प्यार करे ही, भागे भी देना है। हम बियाह करब तो नहीं करब, नहीं जहर मार खाए के फांसी लगाए के मर जाबे। ओ हो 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 हो। का रे, तोर इतनी मजाल, ते हमरे सामने आपन जुबान लड़ावत है? हम यह गांव के रंगबाज आदमी ही, केहू के इतना मजाल ना कि हमरे सामने आपन जुबान लड़ा सके। शिवा। हाँ बाबू। त आज एका इतना मार, इतना मार, जब तक एकर इश्क बुखार न उतर जाए, तब तक मार। का रे, आज मत बतलावे। सुन ले, चाहे जितना मारबा तुसे, हम बतलाब तो नहीं बतलाबे, और बियाह करब तो नहीं करब। का? भाभी, सुन ले भाभी, अब तू से सुन ले जा, हम बियाह करब छोटू से करब, सच्चा प्यार करे, ठीक है? नहीं तो हम जहर मार खाए के मर जाबे। का रे, तै इतना मार खाते सुधरबे ना? बाबू, तू बगल हो जा। सुन ले जा, तुसे हमके चाहे मार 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 डउबा, लेकिन हम बियाह करब अपने छोटू से करब बस। बेटवा शिवा, अब बिटिया हमार जवान होइ गई बे, अब एकरे ऊपर हाथ उठाए ठीक नहीं है। आदमी अपने से जीतत है, अपने से हारत है। अगर खुशी एकर इहुन में है, तो एकर हम बियाह छोटू से करवाउब। सही कहता बाबू। जा बेटी, जाते घरे। जा अंदर चली जा। अब तोर शादी मुझसे करवाउब। अब चलता ही। हो बाबू, तू सदिये भी तू काहे हम यहाँ गए? चुप, ते बात नाहीं समझते। बाबू दिमाग में राज चलता है ना। कौन राज चलता है? ते बात नाहीं समझते, पूछ कहीं। बताओ बाबू, बतावा। अरे पतोह रानी, पहले तू बैठा, आपन दिमाग अस्थाई करा। बताओ, बताओ। सुना पतोह रानी, आरती के यह समय प्यार के बुखार चढ़ा बाटे। अब केतनो मरबू, केतनो गरियबू, ई बुखार ओकरे उतरे वाला नाहीं ने। देखू तो, हमहू मारे, इनहू मारे, तुहू मारू, लेकिन ओकरे एके सनक बा कि हम बियाह करब तो सिर्फ छोटू से बियाह करब। यही खातिर हम प्लान बनाए ही कि ओकरे साथे छल किहा जाए। तू जा, आरती से ओकर नंबर मांग के ओकरे लगे फोन लगावा, ओका शादी के झांसा दे कि हमरे घरे वाले शादी विदा मान गए हैं, ओका बुलवावा, जा जल्दी। ठीक है। जा अच्छे से बतियाए ना, जो ठीक है। सब ना हो कुछ। आ सुना। हाँ बाबू। अभी जात बा। हाँ। आरती से नंबर ओकर मांगे। हाँ। आ छोटुआ के लगे फोन लगाए, बताए कि हमरे घरे वाले सब शादी विदा एग्री होइ गए हैं, आ तू आवा, तोहार शादी करवाई। उ जब यहाँ आए, हाँ। फिर ओकरे आगे का खेल होए, ओका हम ही दून जानब। ठीक है? ठीक है। हाँ बाबू, खाना ना खाई ले, हाँ? हाँ, हम खाए ही, टेंशन जिन ला। नहीं, नहीं, घरे कौनो दिक्कत ना है। हाँ, हाँ, सब ठीक है। आरती बिट्टी, रख के फोन रख दे, तोसे कुछ बात करे के है। ठीक है। देखा, जब तू इतना जिद्दियान गई हू, हाँ। तो बाबू हरन मान गए हैं, तोहार सदियो नहीं करे ही। सही कहा था। हाँ, तो बस वही उनकर नंबरवा दे दे छोटू भैया के। फोन याद ना भी, ये नंबरवा लिख ला। हाँ, ठीक है, जाते हैं हम। ठीक है। बाबू, बाबू, आरतिया आज 2 दिन से ना बहुत खुश रहत है। अच्छा? और का? हाँ, अब खुशी रहे उ। ओकर दवाई हम कह देते ही ने, अब वो जिंदगी में खुशी रही हैं। इतना हार्ड दवाई करना, दवाई गल ना पावे। बाबू, बाबू। हाँ, बोल, का है? हम छोटुआ के लगे फोनवा लगा रहे। अच्छा? और ओका बुलाए ही, आज आवत बाटे। और उ भगवती ग्यारह ने आवे बिदु बहुत उतावला रहा। अच्छा? हाँ। फिर आवत है तो आवे दे। आज उनकर बहुत अच्छा खासा मेहमानी होए। हाँ। हाँ, आवे फिर। चला, तैयारी करत जाई। चला। हाँ, चला। चला। चला, उनकर मेहमानी तैयारी किया जाए। बाबू, बाबू, वो छोटुआ आइ गए। हाँ। हाँ, आवत तो बा। शिवा? हाँ बाबू। एक काम करते हैं। हाँ। जाओ, कल लिया के आओ। ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा। दुल्हन? हाँ। तू जा अंदर। ठीक है पानी बाबू। वानी की व्यवस्था करा। जा, जा। रुको, रुको, रुको। आओ, चला। खुश रहा, खुश रहा। आरती ना देखा तनी कहाँ है? अरे आरती घर में। शिवा? हाँ? बेटवा निकल गया, चला, आरती निकल गया, चला। चला, ठीक है, आओ, चला। आओ बाबू। बैठा, बैठा। बाबू। आरती कहाँ है? थोड़ा सबर करा, आवा नहीं। पानी लाओ, यहीं पानी लाओ। कहाँ गए? पानी लाओ, पानी लाओ। कहाँ? पानी लाओ, पानी लाओ। बोलावा जल्दी ने। पकड़, बांध, बांध। अरे, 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 कौन था बाबू? अरे बाबू, बाबू, ए भैया। छोड़ दो हमको। छोड़ दो। बाबू, ए बाबू, ए भौजी, का करता? बाबू, ए, जो कर, जो कर, जो कर। ए बाबू। छोड़ दो, छोड़ दो हमको। भैया। छोड़ दो, छोड़ दो। बाबू, बाबू, बाबू। भैया, क्या करता तुझे? भैया, क्या करता तुझे? भैया, क्या करता? भैया, छोड़ दे। भैया, से छोड़ दे, भैया, भैया, छोड़ दे, भैया। भैया, छोड़ दे, भैया। भैया। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। रुक, रुक, रुक। इसना, चले अब करंट लाओ, करंट छोड़, तब मरे। ना, ना, चला। छोड़ दे, छोड़ दे। मार, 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 मार। काम तमाम हो गया। ठीक? अब का कहिए बाबू? अब? हाँ। चल पहले आरती के। ये कहाँ जाइए? बाबू। हाँ बेटवा। अबे कल हाथ से चल के ना, नाला में बहा जाए। हाँ, जौने केउ संकर के पावे। और ओकरे पहिले, हाँ, चला पहिले आरती जान हमारा उ देखे है ना, ओकरे साथ साथ अपने से पकड़ा जा। चल, और चल, चल, चल। चल, चल, चल। बाबू, छोटू कहाँ? छोटू कहाँ बाबू? पकड़, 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 पकड़। छोटू, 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 कहाँ है छोटू? छोटू, उठा, छोटू, छोटू, उठा। हे भगवान, छोटू, ए छोटू। हे भगवान, का करी हम? हमरा छोटू मार डाला, हमरा घर वाले इतना कसाई हैं, छोटू। भैया रे नमस्कार, हम प्रभात पटेल। भैया रे, अगर यह वीडियो में कौनो गलती बा होए, ओका क्षमा करा जाए। भैया रे, ई वीडियो केवल छोटू और आरती क न्याय दिलावे खातिर बनावा गवा है। और आप लोगों से एक ही रिक्वेस्ट है कि अगर दो प्यार करने वालों को मिला ना सके तो उनको ऐसे मारे भी ना। और हर माँ बाप से ये रिक्वेस्ट है कि अगर दो लड़कियाँ लड़की प्यार करते हैं आपस में तो उनका जहाँ तक हो सके शादी कराई जाए, अगर ना हो सकता है उनसे दूसरे से कराए, लेकिन ऐसे झूठा दिलासा दिलाए के जान से न मारे। जान से न मारे। हाँ भैया, यही सजेशन आया सबके। और मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए।